फालतू बोला ना, गाँव की इज्जत का सवाल लिया है। हाँ भैया। बतावा, ई लड़की तू भगा के लइ जात रहा, बिहान गाँव देश जाने के ऐसी बियाह करे है। हाँ। प्रधान जी बहुत नेक काम करता, जौन ऐसी तोहार बियाह करा देता। सही है। एक काम करे, मेहरारू घूंघट उठाओ, ले मांग भरा। अरे तो के भरे, हम थोड़ी भरब। अरे घूंघट उठउबे? हाँ, उठा देता हूँ। प्रधान जी। हाँ? ये तब आपके मेहरारू प्रधानाइन ही? ना है यार, का बात करता है? अरे देख ले। कहाँ बाटा यार तू? अरे यार, तनी जल्दी अउबे, हम यहाँ लखत है घाम, हम समझे देर होत है। प्रधान जी, घाम कहाँ लगत है? गाड़ी के अंदर बैठा है। अरे, गरमत तो है। ओ। तनी जल्दी आवा यार, लखत ही हम। को ड्राइवर? हाँ प्रधान जी। ई बताओ, आज निकलत कहीं कांच ना साफ करे रहे का आगे के? नहीं मालिक। अरे तो यार, कम देखाता, तनी सामने के निकल के साफ कर पहले। ये रास्ता में साफ करोगे, हमका लागत है। अरे तब का भर रस्तवा में? कहो भैया, ई गड़िया तोहरे है का? हाँ भैया, ले यार, एक काम है। कहो, खरीदे हा? और का यार, खरीदत है ये। है यार भैया, बहुत महंग लागत है यार। कितने के पड़ी? भैया, ये टोटल का अथी 22 लाख के। 22 लाख रुपया का है? हाँ, वो एकदम कैश दे के आए। अरे यार, तोरे सबके जलवा है भाई, जौनी में जावे, कहीं सब कहीं काला घोड़ा लइके निकरा है लौंडा। और का, किस्त उस्त सब करावत है ना, हम किस्त उस्त तो ना कराए। कहो। और का, कहते भैया? हाँ। लखी यार, हमारा वीडियो बना देते, तनी से तो भौकाल जमाउब ना। अरे बिल्कुल भैया, बना देते हैं। हाँ। रुका, एक भेजी तो, चला। यहीं सामनवा बनाओ, सामनवा। हाँ, चला। इधर से, इधर। चला। एक, दुई, प्ले। काफिला स्कॉर्पियो ब्लैक, पूरा रोड चली हम छापी, पूरा रोड चली हम छापी, बम बम बना रहा है भौकाल। देखा भैया। ठीक है, लेकिन यार ये गनवा पूरा नहीं याद रहा, तो थोड़ा मिक्स कर दे, अच्छा लगे कि नहीं? अरे एक नंबर है तोहार। ऊपर से सेट कर देबे। कहो ए ड्राइवर, चल आइए हो, तोहका हम लखत ही यार। हाँ, ये नहीं तोहरे वो ड्राइवर जोन है। कब है? हमका बताओ ताई, गाड़ी हमार आ, 22 लाख के खरीदे हुआ हार्ड कैश, हमसे वीडियो बनवावत है। कहो ड्राइवर, है? मालिक, अब तई हम सोचे तई से भौकाल जमा रहा है, इंस्टाग्राम वाली आइडिया उठत ही है ना तनी तनी। अरे ये तो का हमरे गाड़ी भौकाल मिला है जमावे के? बताओ तो हाँ यार। मालिक, अब स्कॉर्पियो रहन है। स्कॉर्पियो रहन, चला, आओ, चला बैठा हो, चला ड्राइवर। पता नहीं कहाँ कहाँ से आई जाते हैं। का गाड़ी मालिक चला? चुप रहा, चलता है। वैसे काम तो बहुत अच्छा करत है। हाँ प्रधानिन, का करी? हाँ, लेकिन थोड़ थोड़ करा करा ना, बहुत ज्यादा ज्यादा काम करत है। मालकिन, तू कब से मयाए लागू हमका? अरे, हम तोको मयाबे करी थी, तोको पता नाई है। अच्छा। हमका जिन मया कर, प्रधान जी के मया कर। अरे, मयात हूँ लोग थोड़ बहुत। तार पति हन, कभी ना थोड़ बहुत मयात हूँ। काहे, पूरा तोहका मयात ही नहीं खातिर। प्रधानिन, ऐसा जिन करा, नहीं गड़बड़ाई जे सब मामला। काहे? हम नौकरिया से निकरवा उठा, भैया भगा दिए प्रधान जी हमका। अरे तू टेंशन ना ला, केहू ना निकलही। अरे तू हमका मया दिया उनसे ज्यादा, तो गावत निकालिए ना, कहिए गावत हियाँ रह के ये सब होता है। हम केता खातिर बाटी, ना निकाल पाई। तू समझत ना या मालकिन, वो बहुत बेकार है। अच्छा ठीक है, लगता है प्रधान जी आइ गए, ठीक है? ठीक है, चला। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। बैठे। बैठी का, एक ही समस्या बा। अरे समस्या सुने जाए भगत, कह दे वो प्रधान, कह दे पानी पिए के लावे तो। ठीक है। का समस्या है? अरे उहे जौन हमरे घर बगलिए नलिया रहिस है। हाँ। ओका साफ कराए देते, इतना मच्छर काटत हन, पूछा जिन। अरे मच्छरदानी लगाए के पहुड़ा ना। अरे मच्छरदानी लगाए रहवा जात, लेकिन पता नहीं कौन कौन मच्छर पैदा होइ जात हन, ओह पानी में से ओहमा हिलि जात हन अंदरवा। अरे मोरटीन सुलगाए लेवा करा। अरे भाई, तोरे लिए हम, मतलब तोरे घरे समस्या लाई के तू हमका दवाई बतावत हा। प्रधान जी। हैं? प्रधान तो घरे में हइये ना इनका तो। अरे देखे कौनो कमरवा में होइहैं यार। अरे प्रधान जी, हम हर कमरवा हेर लीन, कौनो कमरा में ना। कहाँ गई हो? अरे यार, हर कमरा में बोलाया है। हाँ, बोलाए है। कहते हमका त भगाए लाऊ, मान ले घरे वाले हेरे लागिन, पकड़ा गए तो? अरे न पकड़ही, पागल है तू, फालतू ही डराते है। थाने वाने में कंप्लेन कर दिए तो तगड़ा हुला जाबे। कुछ न करिही, तू बस चला। तू तो कह दिहू, हमार का होए? जब कहा तैने कुछ न होए। पैसो ना आए हमरे पास, का करब? पैसे हमरे पास है। चला, तोरन भरोसे हइये होई, जौन होए देखा जाए। हाँ, ठीक बा। जल्दी जल्दी चली चला, हियाँ गाँव के एरिया अटे, नहीं तो फंस जावा जाए। ए, दुइ जने आवत, मुँह खोलू जिन। ठीक है। का हो? का हो भैया? कौनो में जाता हो, ई के मेहरारू लिया आया? भैया, हमार मेहरारू का, घरे जाते हैं। कब तू बियाह कइले हो? बताओ ना भाई यार। लव मैरिज करे भैया। लव मैरिज करे है? हाँ भैया। इनके मुँह दिखाओ। भैया, मुँह दिखावा ना, तो ऐसे मेहरारू के मुँह थोड़ी दिखावत है यार, मुँह दिखाई लागत है। अरे, कवन मुँह दिखाई बताए बैठा है तू? हे, आओ चल। कहाँ चलाए? पहले चला प्रधान के लगे, समझत हा कि नाय? प्रधान के से आए के भैया मिल के। अरे, चाहे कितनो मिले हुआ, प्रधान के गांव से जौना लड़की भगा के लेके जाता, तो उल्टा सीधा काम करता। पहले चला उनके लगे। के है तुसे? कतौ न जाई, छोड़ा। अरे, कैसे ना जाइए, तू चला, चला। छोड़ा, कहते हैं। भैया, राय दे कहत ही। लाई चल, लाई चल। भैया। हम कहा ताई भैया ना भौजी, तू लाई के चला इनका यार। या तो इनका मुँह देखवाई जा फिर एक दाएं। मुँह ना देखो, ज्यादा ना बोलत जा, समझा? नहीं तो पुलिस वाला के फंसाई देबे। हाँ, आओ चल। कहाँ चलबे? कबो लिया चल, फंसाइए, फंसाइए, प्रधान छोड़ाइए बे, चल। चला। ए भैया। और कस के बांध। भैया, कितना कस दी, हथवा ना टूट जे। भैया, जाए दे। चुप रहा, शांति से खड़ा रहा, बता देता ही। नहीं, बहुत गलत करत है। अच्छा, मतलब हम गलत करते हैं। हाँ। हमारे रुकी रहा, वहीं समझ में आई ये गलत का बात, का सही है। अरे, प्रधान जी। इनका तो और कोनो जून टाइम ना हो। बुलाए बादल भाई इनके समझ में ना। प्रधान जी। हाँ। देखा, ई लौंडा लइके लड़की गाँव से भगा रहा। कहो, मतलब तोहका अपने घरे हम काम पे रखे, तो घूम घूम इहे करबे, आय? प्रधान के रहते हुए प्रधान गाँव से तू लड़की भगउबे? आय? मोहे डोरी ना टूटत आय? प्रधान जी, एका कड़ी से कड़ी सजा द्या। ये हमका लगा ना बोली, एक काम करा। का? इनका खोला, अब इनका लड़की मांग भरवा बताई इनसे, साथे रही है, लेके भागत रहे, इनका सजा ये रहे। बोल। मालिक, हाँ, हथवा? प्रधान जी छोड़ दे। अबे इनका हाथ खोल के इनसे मांग भरवा बताई। प्रधान जी। हाँ। सिंदुरवा। सिंदुरवा हम लावत है घर से ना। ए प्रधान जी। हाँ। एक मिनट। अरे हम कहा थे लड़की के शकलिया एक दाँय देख लेगा, ठीक ठाक हो तो हम ही कह ली। अब लइके भागत रहे न, वो सजा उनका मिली है, तोहका है? और देख सकित हूँ ना। फालतू ना है। ए भैया। का बा हो? कहते भैया जाए दे यार, पैसा ले ला जौन हो यार। मतलब हम यहाँ बिकाए आए, फालतू बोला ना, गाँव की इज्जत का सवाल यह है। हाँ भैया। बतावा, ई लड़की तू भगा के लई जात रहा, बिहान गाँव देश जाने के ऐसी बियाह करे है। हाँ, प्रधान जी बहुत नेक काम करता, जौन ऐसी तोहार बियाह करा देता। सही है। एक काम करे, मेहरारू घूंघट उठाओ, ले मांग भरा। अरे तो के भरे, हम थोड़ी भरब। अरे घूंघट उठाओ बे। हाँ, उठा देता हूँ। प्रधान जी। हाँ? ये तब आपके मेहरारू प्रधानाइन ही है। ना है यार, क्या बात करता है? अरे देख ले। मेहर गोर मिलैया काली मगर ना मिलैया। तब हियाँ यार, मतलब हमरे घरे नौकरी करत रहे त हमरे मेहरारू लइके भागत है, हैं? और तू का करे इनके साथे भागत है? प्रधान जी, नहीं कहीं भाग चला। तू कहू हो? ये नहीं, हाँ। ये नहीं हमका खूब मजा आत रही, हम का करी? अबे ते नौकर हो, जौने पतरी में खाते साले छेद करबे? हाँ? मारा ना, ना। मालिक, आपके ये पतरी ना रहन, टाठी रहन, सब छेद ना कर पाए हैं। तू साले नौकर हो, नमक हलाली करबे हमरे साथे, हाँ? आ तू एकरे साथे भागत क्या है? हैं? के कैसे होगा भागे हैं? ए खुद हमका लइके गए हैं। नहीं, बोल। का प्रधानिन झूठ बोलू? हम कुछ ना करे, तू ही भगा के लाई, वो सही से बताऊ, तू काहे ना है? झूठ ना बोला। वो भगा के ले जाई है, हाँ? वो भगा के ले जाई है? हमका शुरुए से ई लौंडा फराड लागत रहा है। प्रधान जी, हम ई काम कैसे कर सके थे, बतावा, हम छोट मनई। छोट मनई तो कम नौकरी में रखी, सोचे के चाहिए ना। अब वो प्रधान के मेहरारू तू लफड़ा हुआ है। अंदर चल दे, अंदर चल। तू ही बताओ, काहे ना हमका मजात रहो हुआ है? अबे। तले ऐसे तय निकल गए निठल्ला। गाँव के मौजा के प्रधान हो, नहीं तो मेहरारू तो साफ करे में जुटा रहा है। भैया, हमका खूब मयात रही हैं। अच्छा, वो मयात रही, तू उनका मयात रही। अबे मेहरारू रही, मार ना पैसे पाई। आज बस ये काम पे दिखाई जिन पड़े, बताए देते ही। हम तो कहते हैं, इनका प्रधान जी मौजूद से बाहर कर दिया। ये मुँह दिखाई जिन पड़े, आज बस बताए दे, गोड़ हाथ तोड़ डालता है। प्रधान जी, हम घास वास काटत रहे ना, प्रधानी नायक कहत रही, काम जिन करा ज्यादा, नहीं मयात वयात रही, पैसा देत रही ज्यादा, और नहीं भगाई हमका। अरे नौकर लोग झूठ बोलबे, हैं? झूठ बोलबे? आरोप लगावत है प्रधान के ऊपर। अरे आरोप ना, सच्चाई रही सो प्रधान जी छिपावत हो के जान। हम बेवफा निकल गई प्रधान, समझा? तो अबे हियाँ बड़ बड़ के जिन बोल फालतू, बताए देते ही। अब तू का बोलत है यार उल्टा सीधा? अरे उल्टा सीधा ना बोलत रहे, देखा कमी दुइनो में रहत प्रधान जी। हमार नलिया कब साफ होई? नाली साफ होई, एक ही यार हाथ जोड़ विनती रही। कहाँ है? कहाँ? चप्पल ही भुला नहीं। तनी एक ही विनती रहे, देखे एक बात यार, ज्यादा उछाले जिन गाँव में ना, नहीं तो हमार बेइज्जती हो जाए। ठीक है, लेकिन नलिया कमो हमार करा दे। वो तो भाई तुरंत होई। चलते प्रधान जी, हम। चला। ये का लखा था?